पाउडर लगावे हमार बुढ़ऊ, क्रीम पाउडर लगावे हमार बुढ़ऊ, गोल टोपी लगावे हमार बुढ़ऊ, गोल टोपी लगावे हमार बुढ़ऊ। भैया बाबू बहिनी होरे, हम अपने झिनकुआ बप्पा के सुना रहे हैं। अरे जब बुढ़ऊ के आए लगनिया, जब बुढ़ऊ के आए लगनिया, तो का करिन बुढ़ऊ? दाढ़ी मोछे बनवावे हमार बुढ़ऊ, दाढ़ी मोछे बनवावे हमार बुढ़ऊ, गोल टोपी लगावे हमार बुढ़ऊ, गोल टोपी लगावे हमार बुढ़ऊ। तो कैसे बाबू भैया बहिनी होरे, सब लोग ठीक हो? गए ना भैया दूज लेके काली, और आज लौटी रहन। देखा हमरे भैया भैंस दिहिन है नेगचार में, यहाँ भैंसी तो आए लेके जा रहन। एक तो ऐसने भैंसी रही है, दूध माठा आते रहा, अपन यहाँ होइ जाए, साथे साले साथे पल पोसे जाई, अपन जौन है खाए पिए अपन करवा ले आबे। तो वहाँ लौटे न लेके, अब जा रहन घर का। हाँ भैया बाबू बहिनी होरे, और कुछ तो जरूरी नहीं के भाई के, बस वह भैंस बंधा दी से, नहीं कि सोना चांदी दे देता है या सोने का हार दे देता है, कुछ दे देता है। देखो भैंस बंधा दी, पकड़ा दे, इसलिए लेके जाओ मोटकानो। तो काहे? भैंस का फ्री में मिल जात का? ये में रुपया नहीं लागत का? जितने तुम सोना चांदी खरीदियो, उतने भैंस ही आवत, वैसे महंगी नहीं आवत भैंस, जौन कानून नहीं करत हो। लेके गए जलेबी, लेके गए जलेबी खाली। हमार भाई भैंस दीस, ये इनका कम आए। देखे भैया बाबू बहिनी होरे, काहे ना काजू कतली ले लियो रत्ता में यहाँ, भैया दूज खातिन, नहीं लीन, जलेबी लेके गए, तब ना हमार भैया भैंस दीन नेगचार में है, या कम आए इनका। 1-1.5 लाख के भैंस आवत आजकल। हाँ मोटका ना, भैंसी पा गई तो माँ फूले नहीं समाती। वैसे भैंसी पा गई, जिंदगी में पहली बार एक भैंस दे दी तुम्हारी, वही कहीं लिए गा रही। अतना अतना हम खर्चा करिए, भतीजे के मुंडन रहा, वही में दे आई। का जनी का का सोने के लॉकेट, कंगन, का जनी का का दे के आ गई। फिर भतीजा के मुंडन रहा 2 साल बाद, वही में दे आई, कुछ नहीं पाई। अब जिंदगी में यहाँ पहली बार भैंसी पा गई, तो वही में यहाँ हमारी पकड़ पकड़ कर रही। हाँ तो का करी, काहे ना पकड़ पकड़ करे? हमरे नैहर से मिली है, तो बताई ना भैया बाबू उनसे सबसे। जब तुम खर्चा करत हो, तो भैया बाबू बहिनी उनसे बताओ, तो हम ना बताऊबे। अच्छा, पकड़ पकड़ ना करो, देखो भैंसी वा आवत हो पीछे पीछे कि नहीं आवत। माँ पकड़ पकड़ करम जुटी, चाहे वह भागिन जाए कहूँ का। हाँ, आवत तो है, टुकुर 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 आवाज तो सुनाई पड़ी रही, तुमका नहीं सुनाई पड़त का कि काने में ठेठी देनी है? हाँ, हमारे काने में ठेठी दीनी है, हमका नहीं सुनाई पड़त, तबहिन तो हम पूछे ना। और एक बात जान लियो झुनको बप्पा, ये भैंसी लिए तो जाए थे, ये में हम घर परिवार में कहूँ के हिस्सा ना लगाए, छोटका मंझिला उनका कि हिस्सेदारी करवा दियो। ये हमारे अकेले के हमारे नैहरे से मिली, कहूँ के हिस्सा ना द्याबे, ना कहूँ के दूध माठा इमे से द्याबे खाऊबे। हाँ, तो वही अकेले खा लीस, भर लीस तो वही अकेले। वैसे तोहार पेट नहीं भरा, चार चार थरिया खात दिन भरे में यहाँ खा लीस, जितना दूध माठा हुआ भर लीस सब अकेले, कहू को ना दीस। नाही, कहू तो द्याबे करब, अम्मा के दे द्याबे, तुमका पंचन के दे द्याबे, झिनकुआ के दे द्याबे, और हम छोटका मंझिला उनका कहू को ना द्याबे, कहू के जिम्मेदारी नहीं लिहन हम। हमार बलमा टुटही साइकिल चलावे, हमार बलमा टुटही साइकिल चलावे, हमार बलमा। अरे औरन की साइकिल मा घंटी लागत है, औरन की साइकिल मा घंटी लागत है। हमार बलमा, हो हमार बलमा, मुँह से ट्रिंग ट्रिंग बजावे, हमार बलमा, मुँह से ट्रिंग ट्रिंग बजावे, हमार बलमा, टुटही साइकिल चलावे, हमार बलमा। अरे सबकी साइकिलियन मा गद्दी लागत है, सबकी साइकिलिया मा गद्दी लागत है। हमार बलमा, ओ हमार बलमा, फटी टुकवा ओढ़ावे, हमार बलमा, फटी टुकवा ओढ़ावे, हमार बलमा, टुटही साइकिल चलावे, हमार बलमा। बस करे मोटका न, अच्छा ज्यादा हमार बेइज्जती ना करो, नहीं बतउबे बहिन तुमका अच्छे से। कतना चिढ़त झिनकुआ का बप्पा। ए झिनकुआ का बप्पा, हम का कहत रहन हो, देखो गोलगपिया की दुकान देखात है, थोड़ा रोक के साइकिल, थोड़ा गोलगपिया हमका खिला दे तू, तो देखो देखात है। मोटका ना, गोलगप्पा वगैरह खाए खातिर मुंह फैलाया और भैंसीवा को ताकी, भैंसीवा कहाँ का जाई? अरे ये भैंसीवा कहीं यही में बांध देबे साइकिल में है, और वहाँ को हम बांध दीन जा, चलो खा लीन जा, फिर निखरा जाए घर का। या मोटकानी, चाहे जहाँ का जाए, चाहे जहाँ का जाए, बिना गोलगप्पा खाए यह घर का नहीं जाता है। इके का जनी कौन आदत है, चटोही चटोरिन। अच्छा झिनकू के बप्पा, सुना, एक बात जान लियो, खवा और चाहे ना खवा गोलगप्पा, मगर चटोही चटोरिन हमका ना कहो, हाँ, जान लियो। हाँ, बड़ी चिढ़ लागत चटनियों के, बड़ी चिढ़ लागत कहि दियो तो। चटर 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 दिन भर चाटा करती। गाँवन में यहाँ कहूँ फुल्ला टिक्की बतासा बिकाए आ गए तो इनसे बचिहैं ना मोटकनों से एको पैसा। जतने धरे उठाए रहिहैं सब खर्चा कर डरिहैं। ये ना सोचिहैं आगे पीछे धरे रही। तो खाबो ना करी का हम? दिन भर हार बाहर सब मरा करे दे, खाबो ना करी हम कुछ।